ये एक डाटा केबल दे दे। कौन चाहे भैया? दे दे कौन? मोबाइलिया कौन लागत हो? चौड़ा। हाँ। ए भाई, ये एक टाइप सी चार्जर है। ए भैया। हाँ। एक तो ये तो मोबाइल की बैटरी है। भैया, आप ग्रामीण बैंक मैनेजर हैं का? हाँ भैया, हाँ। देखा था, लाइन में लगा पहले। गजब बेइज्जती। ले भैया, केबल ले, ले चार्जर ले भाई। भैया, तो बैटरी दे दे। भैया, देखा, अब लंच टाइम हो गया, अब न मिल पाए, आप बैठे पड़े आपके। अरे नहीं तो भाई, तुझे लाइन लगाए ही। अरे भाई, हम सुबह ऐसे आए, बस दोपहरिया में घामे 10 किलोमीटर पैदल आई था, माथे पसीने ऊपर, पसीने नीचे पहुँच गया था। हमारे समय दर्द तो का एहसास ना होता है। कागज चला जो ना, लंच टाइम हो गया, मतलब भिंडिया तो इतना धरा जा था, सवेरे वो ठेल के आज दोपहर में 2 बजे भूख लग गया था, हैं? तब दर्द ना समझ में आवत। आज जो ना तो का बहुत फलक बा। हमरे से एक बारे में सोचा, हम उसे किसान अपने पैसे ले आए, तबो ना देते। ठीक है अबे भैया। लंच टाइम हो गया। ठीक है भैया, खा लेते हैं। समझ में आवे के चाहिए चीज। ठीक है, हाँ, सर, समझ में। हाँ, दर्द समझ में आवे के चाहिए। आ जाए भाई, आ जाए। मैनेजर होगा अभी ग्रामीण बैंक के, ये मैनेजर है भाई। चला लाइन में आके पीछे चला, लंच के बाद आया।